हमहू सबसे खूब डींगत रहे कि सइयाँ के साथे जाब, गाड़ी में बैठ के ठंडा पियब, स्प्राइट। ये तो मारेन हमारी इज्जत धोइन है नदी गाड़ू। अइहें बूढ़ा, उतारेन, मारब एक लात भराइ जइहें, कहाँ जइहें पता ही नहीं चले। बुजरौ घूंघट ले ले, केहू देखत त नाई बा, नहीं केहू चीन्ह ले, बहुत बेइज्जती होए भगवान। ए बेटी, ये खाऊ? हाँ। का खाऊ? दाल भात। दाल भात? हाँ। अब पकौड़िए नाई खाऊ जौन बनाए रही? नाई। काहे नाई खाऊ? तोहे तीत लागत होए। हाँ। अच्छा, मिलू कि नाई अपने बुआ से? आज तोहरे बुआ के विदाई होइ जाए राजा बेटा। ए दुलहिन, कहि देई तनी पतोहिया से जाए के तैयार ओइयार कइ देई। हाँ अम्मा। अरे दुलहिन, कहत ही बिट्टी का जानई यही। उ तो पता ही बा। हाँ, त उहइ कहत ही ओकर बर विदाई करइ के बा। हाँ। अब जानत हऊ हमरे बस का नाइन, हम तो ओका जब देखत ही तब हमरे आँखी में आंसू भरी आवता। रोवा मत अम्मा, जानत ही हऊ जौन बिटिया भी है ना, एक दिन अपने घरे जाबे करिहे माई बाप के छोड़ के। अब उ तो बटबई किहा, लेकिन बहुत टेंशन होत आटइ। एक्कई हमरे गुड़ुई रहिन, ओनहु चली जात हिन। उ त होबई करे अम्मा टेंशन। देखत हऊ घरे में का एकदम अजोरार रहिन, जब देखत तब एहर हंसत बोलत सबसे। एहर बोलावत तब बोलइ, ओहर बोलावत तब बोलइ, रनिया रनिया कहतई रही, हाथे कलछुल भई रहइ जना। हाँ अम्मा, का करबू, अब जाए के पड़बई करे उन्हें। हाँ, उ त हइये बा, जाए के पड़बई करे। बड़की माई ओई के सहेज द, विदाई होए आई जइहीं। ठीक बा। ओकरे बाद जा बेटी से कहि दे तैयार ओइयार होइ जाए। ठीक बा, तैयार कइ देत हई। हाँ। एनहु परेशान हइन, कहत हइन बुआ ना जाए। ए त काले से रोवत हइन, सुने हइन कि बुआ माँ चली जाए, चली जाए। दिन भर ओनही के लगे रहइ, हमेशा रात की सोउबउ करइ। अब चली जाए त इनकर का हाल होए? देखा बिटिया बिटारा है, छोट क बाटे, रोवाऊ जिन। अगर ज्यादा जिद करे ना त पठाई दिहू। हाँ, भेज। कपड़ा लत्ता चोरी से अपन दई दू, चली जाए। हाँ। गाड़ी अउबई करे, उही में चली जाई। चला ठीक बा, जा कहि दा। बिटिया के तैयार करा। जात ही हम। हाँ, अब हाँ सब आई जे, आवा बेटा। कपड़ा उपड़ा तू ना पहिनबू नया नया, बुआ का नहीं आवत हन? हाँ? तब तोहे तो गर्मी लागे लागत है, फिराक पहिने आए रहे, खजुआत रहा तो निकलवाई देहू। हाँ, पहिने रहा, सब कहे गंदी लड़की ने बेटा। जा मम्मा के लगे, जा। दूध पी ले, जा बेटा, बड़ा होबा जल्दी से ना। जा देखा बुआ का करत, जा। बतावल, आज हमार बिटिया चली जाए। भगवान, अइसन दिन काहे बनाया तू? निकालत है। आ? निकालत है। काव निकालत हिन? कपड़ा अपन। अच्छा, कपड़ा बदले जात हिन का? हाँ। अच्छा, तो जा बुआ के लगे रहा बेटा, जा। कउ करत हउ दीदी? इहे भौजी, कपड़ा उपड़ा, साड़ी उड़ी हम सोचे चौपत के धई लेई। हाँ, धई ला, अपन एको सामान छोड़ू जिन, कुल याद से धई ला ना। ठीक बा भौजी, कहत हई, पता ना उन्हन कैसन हन, कैसन नाई हन। ई कुल तू कहाँ सोचत हउ बिट्टी? सब कुछ अच्छा ही बा, परिवारो अच्छा बा, घरो दुआर एकदम बड़कवा हेरे हन तोहार मम्मी पापा, जानो। माई बाप और भाई भौजाई बहिन बिटिया के लिए गलत थोड़ी हेरी, गरीबे घरे ऐसे थोड़ी झोंक देही बिना कुछ देखे सुने। अब पता नाई कैसन हेरत गया, कैसन ना हेरत गया, जाए के बाद पता चला लतियउबे करे हमें। दीदी, ऐसे कुछ मत बोला, गलत मत सोचा, सब कुछ अच्छा बा है और तोहर आदमी भी बहुत अच्छा है, बात व्यवहार उनकर बहुत अच्छा बा, जानो, टेंशन मत ल केथऊ क। कुछ होबो करे त हम सबे कथा बा, हम सब खड़ा रहब तोरे लिए हमेशा। ठीक बाटे भौजी, फिर सोचित हई बात कि हमरे घरे वाले हेरे हन त हमरे बिदा अच्छा ही हेरो होई। हाँ, उ त हवई किया, केहू घरे वाले अपने बिटिया के लिए बुरा थोड़ी ना करी। सही बात हो भौजी। चला कुल धई ओइला और चला तैयार होइ जा फटाक से, वो सब आउते ही होइहीं। ठीक बाटे भौजी, धई लेत हई और झुमकवा लेहे आवा धई देई कि पहिन के जाई? भेजब। ठीक बाटे, पहिन लेबई। हाँ, ठीक बा दीदी, तू तैयार होत रहा, हम लइके आवत हई तोहर काने में के ना। ठीक बाटे भौजी, लेहे आवा। हाँ, लहंगा उहंगा पहिन ले, जौन पहिने के बा। ठीक है। अरे मोरी रनिया। का रोवत हऊ अम्मा? आजू कवने ही रानी के चुप रहा अम्मा। मोरी रनिया। बिटिया आइन, एक दूसरे के घरे जाबे करी एक दिन, तू नाई आई हो, हम नाई आई है का? अरे मोरी रनिया। अम्मा चुप रहा, मत टेंशन ले इतना। अरे हमार गुड़ुई, अब तू घरवई सून कई के चली जाबू मोरी रनिया। अम्मा, इतना मत रोवा, अइहीं ना, जात हईन, दुही रही थोड़ी जइहीं। ए पतोहिए, झपियवा धरे कि नाई? कुल धरवाए है, तू दौरिया? कुल धरे है, कुल। अरे मोरी माई। पत्थरे का करजवा कैसे करी रे बिटियावा, हाथे का कलछुलिया तैराए मोरी रनिया। चुप रह तू अम्मा, का झूठे रोवत हऊ तू, आपन नए घर दुआर छोड़ का? अरे मोरे मैया, अपने बिटिया के कैसे विदा करी मोरी मैया। अम्मा, जाई दा। अरे मोरी रनिया। ए दीदी, बैठा, सही से बैठा। एक्कई चिरैया हमरे रही मोरी रनिया। ए अम्मा, अब चुप होई जा, रहे द, मत रोवा। ऊ आज अंगना से उड़ी मोरी रनिया। दीदी, ए दीदी, मत रोवा। अरे उठा। मोर बेटियावा। दीदी, जाई द, मत रोवा, चुप रहा। अम्मा, अब चुप होई जा। अरे, कैसे चुप होई जाई पतोहिया, एक हमार रनिया ही रहीन। जब देखा तब, "ए बिट्टी, यहाँ आओ, ए ले आओ, वो ले आओ", हमार दुख तकलीफ के समझे? हम सब अही ना अम्मा, तू टेंशन मत ला, मत रोवा। देखा तो तोर बिटिया रोवत, आवा राजा बेटा। बुआ के याद आवत हो अम्मी के। देखा तो कितना रोवता। का रे बिटिया, तोर करेजवा पाथर होई गयो अब का? अम्मा मत रोवावा, अगर इतना रोवत रही, उहू जाई मन ना लागे इनकर, बीमार होई जाई। अरे मोरे माई रे, देश दुनिया का तैरा। चुप रह अम्मा। भतारे बिना कूदी आइन एक जनी, महतारी करेजा निकला जाता है, तब पुनः सजी आइन भैया। भतार गाड़ो रंगनवा लगाऊ तू का है ना? अरे मोरी माई रे, अरे मोरे रनिया, अब कौने रनिया के बोलाउब मोरी रनिया? पूरा घरवा तू सून कई देबू मोरी रनिया। अम्मा, अब चुप होई जा, चला इनका विदाई करा, होई गे रंगना। देखत हऊ बियाहे के गई रहीन, जैसे लागत घरे में सब मरी गया बाबा, केहू देखाता ही ना है बेजाना। अकेले यही ना अम्मा ही से। अरे मोरे माई, इन्हें भी न मनता माने रहे, भगवान एक्के बिटिया दई दे, हम आज ये चली जाता ही। जही था ये अम्मा, कई दिन तक रखे रहबू? अरे नदी के गाड़ू रुक जाता ना ड्राइवर, 15 लगन बा त हम का करी? बिटिया के अपने ऐसे ढकेल देई का? तोरे नाई बिटिया हइन का निर्बसियऊ? फूकी देब जरा जाबा बा। अम्मा ऐसे जिन बोला, जाए दे। रंगनवा राड़ होत हू लगाऊ तू कान तू। लगाई तो दिहे। अरे एड़िया भर द, एड़िया भर द भैया। अरे मोरे माई रे, हाँ। कुल मिली सही कहत रही, जात की टाटा बाय बाय कही की चली जाए। दीदी देखत हो रोते ना है, समझदार है ना तू अम्मा, इतना रोई डालत हो। इतना समझदार है, अपने महतारी के माया ही ना इन्हें नहीं। दुई दिने के लड़किया कुल होई गवा। सासू के फोन लगाई, कही, "मम्मी जी।" हमें कही, "हे माई, हे माई, यहाँ आओ।" ओका कही, "मम्मी जी, पापा जी।" बप्पा रे बप्पा, कबहू हमहू जी कहे रहू। त अम्मा जइहीं, इज्जत त करहक पड़े ना। चला जाए त अम्मा, चुप रहा, विदाई करा। चला रानी, तोहे विदा कई देई, खड़ी हो। आवा बिटिया, चला। चला दीदी, उठा। अरे मोरे माई, अरे मोरे रानिया। अम्मा, मत रोआ। अरे मोर करेजवा, अब कौने गोड़ैया घोला? अरे मोरी रानिया। अम्मा, मत रोआ। दीदी, देखो दीदी को रोआ दू। अरे मोरे माई रे, छोड़ा बिट्टी, चला, गाड़ी वाला धुने बाटइ। ए दीदी, बस कर। चाची, छोड़ दावा, चला। देखत हऊ हो छोटका, माई से ज्यादा चाची के माया बा इनका। का करबू, हम परदेस रहे, यहीं रहत रहिन तोहरे लगे। वहीं से ज्यादा माँ होई। बिटिया रोवत बुआ बिना, हमार राजा बेटो। बुआ जात बिटिया तहार। चुप रहा चल दीदी, बिट्टी। चला विदाई करी तहार। ए भैया, बल्टिया भर दो, खाली बाटे, मारे क अच्छा ना लागे। चल बिट्टी, उठ अब। चला दीदी। देखत हऊ नान के लड़किया तोहे गटई धई के लटकी बा, अपने बिटिया के नाई देखत हऊ दुलहिन। मत रो बेटा, मत रो। चला दीदी, उठा। देखत हऊ बिटिया तोहे चुप करावत है। उ जइहीं बिटिया, जाए दो, नहीं छोड़ा। आवा, छोड़ बिट्टी, छोड़ा। बिट्टी छोड़। चलो दीदी। तो बोले बिटिया, जेठऊ तो ठऊ ताई हन, चला आवा। चला अब दीदी। लग ना आइयो, नौटंकी फाने हो जाए बात है। चला आवा, चली, हाव हर गाड़ी खड़ी बा। चला बिटिया, आवा, चला। अरे भैया, ई का डगर में खड़ा कइ देहे ह? गड़िया कैसे हमार आए, हटावा। यही हौ। यही हौ। का रे मम्मी, हम ठेला बैठ के जाबै? कैसन भैया ठेला मेला लइके आई है? अरे तो जवन भेजे हन, वही लइके आओ, बहुत कुछ। बेइज्जती न होए का मम्मी हमार? अब बिटिया का करबू, जब इहे भेजे हन त बैठे। हम तो सोची BMW अबलू आई होई कब। अरे बिटिया, अब हम जानत रहे का, उन्हन नदिया गाड़े क एतनी औकात नाहीं, ठेला लइके चला आइबे। लगन चलत बिट्टी, लगन चलत ना। गाड़ी ओड़ी ना खाली रहो, यहीं पे भेज दे। हाँ, कहो ए बेटवा, इही भी न कहत रहा, बुकिंग बहुत चलत, बिजी, यही जल्दी करा। हाँ, जल्दी करा, खाद फेंके जाए के बा। बिट्टी बैठ तब। दीदी बैठा। बिट्टी का किया जाए, बैठ ला। मजबूरी बा, चली जा। निमन कैसे बैठी मम्मी? अब बिटिया का करबू? हे ऐसे चढ़ के, हे ऐसे बैठ जा ऐसे। भैया ब्रेका मारे रहा, आगे पीछे होए। बैठ बिट्टी। चल। लहंगा उठा ले, कहे साड़ी पहिन ले त तू लहंगा पहिन लिहू। अरे यार बिट्टी। दीदी। तुम कहाँ बेटा? इहू बिदा कइ बैठ जो, चल, तहूँ जब इतना ही रहतन मुँह तोपवावे बिदा त बढ़िया गाड़ी लिया होते, नहीं त भेजे हैं ठेला। अब बिटिया का करबू बतावा? हमार कुल सहेली देखी कहीं हवा जात, हवा जात, कितना बेइज्जती होए हमार। हाँ, सही बात है। गाँव देश के कुल अगले बगले कहीं सोनिया बहुत उड़त रही पियर पियर बार कहि के, ठेला बैठ के जाता है कि नाहीं बिट्टी? ऐसे बढ़िया त पियलकई हमार ठीक रहा, साइकिल पे घुमावत रहा। बिटिया, एक काम करू, घूंघट मार लू, केहू न चीन्हे। हाँ, दीदी। हाँ, केहू चिन्हबे न करे। तई के हाँ देश क माई एस बैठ गया बिटियवा। चलो उतरो बेटा। तू जाबू? अच्छा, कपड़ा लत्ता एक लाद दे, तब इहो चली जाई, आई जाए चौथी एक दिन आन लेबई। ठीक बा, ले आई। हाँ, दई दू हुई गड़िया में, बत दुई चार जने हान समनिया के संगा हुई चला जाए। बिटिया तब चलत ही। तब तक कहत रहो बहुत बड़वारे घरे करत है, ये बड़वार घर है। अब बिटिया बड़वारा ही घर, अब घरा जा तब त पता चले। बहुत बड़ा घरवार बा। ई त ना ठेलवा यही नाते भेज देहन कि गाड़ी ओड़ी खाली नाइन, बहुत तेल लगन बाटइ ना। हाँ दीदी, समझा करा। कहत रहे आगे पीछे बिया फानत नाही, जौने दिन लगन तेज वही दिन फान लेहन। अरे मम्मी, तो दू चक्का ही भेजे होते, नेके का भेज देहेन? अब एप्पे जैसे आराम से दरे दरे थक जाबू, लेट जाऊ, लेटे लेटे थक जाऊ, टांग एप्पर धई लेहू, और ओकरे बाद सामान तकियो लगा के लेट सकत हू बढ़िया से। सोवत सोवत आराम से घरे पहुँच जाबू दीदी, टेंशन मत ला। और का ना? और लहंगा सहंगा पहने हऊ, बाइक पे फंस जाते, कैसे बैठतू? ई बिन ठेला कई देहन, जौन लहंगा फैला के बैठा मस्त का। इतना तारो सब ख्याल रखत है, तू का तो ठेला भेज अच्छा से बैठ जी, चढ़ जी ठेलवा पे, पकड़ ले दुनो ओरी, गिर जाबू नहीं ते। बिट्टी को पकड़े। और चल बिट्टी ताई, देखे गड़ियम खीलन दसई बिट्टी बा। बिटिया माफ कियो। मुँह तोप ला दीदी। चला बिटिया, तब चलत ही, रच के ढकेल दी। रहा ठेला फेला धक्का मारे, सब्जी बेचत कहीं जाई का? चला होवल छोड़ दे चौरा माई ले। रहा तू ठेला सेला ढकेले जाई ऐसे। अरे मोरी रानी। अरे माई रे, गिरी न माई। नहीं ना गिरबो। ए ड्राइवर, कायदे से माँ बिटिया गिरे हैं ने। ए नतिनिया, तै उतर जाओ। नहीं जा तब तो हूँ। अरे। जो माई ताऊ धक्का सक्का मारत ए है बेटवा, नारी भी बचाया, माँ बिटिया उलट ना जाए। दीदी पकड़े रहा कस के। हाँ। हाँ बिटिया पकड़े रहा। अरे मोरे माई। रुक जा भैया, रुक जा, गड़हा बा। का रे माई, जोर लगाओ, देखाई ना छाती ऐसा है। अरे तकावत है दीदी, अरे। उठाओ माई, उठाओ। दीदी। जय श्री राम, डाक गए। चला, कवने दिशा में लेके का माई, झूठो बेइज्जती करावत है हमारी। उतार, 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 उतार हमें ऊपर से। ए दीदी, अब जा, अम्मा जाए तब छोड़ दे यहीं से। का? नदीगाड़ू से बियाह कइ दू, बेचत ते चली का। सब्जी ले लो, सब्जी ले लो। सब्जिया कहाँ जा भैया, का पछरता भैया, पछरे के ना, आगे जा। बाय बेटा। का घंटा बाय, चली जाऊ। बाय दीदी। अरे मोरे रानी, करेजवा फाड़ के ठेला मेला लग चला, चला। चला दीदी। केहू देखत त ना सहेली वहेली हमार? नदीगाड़ू ठेला लइके चला आयन, सपना देखत रहे BMW में घूमब, थार में आइब। नदीगाड़ू नहीं त ले सब्जी, ऐसे कही बोली मना करत आटा, ऐसे लागत सब देखिए त का कहिए। देखा कैसे ठेला में बैठ के याद, केहू देखा ही न भगवान हमके। नहीं, घोर बेइज्जती होए। हमहू सबसे खूब ढींगत रहे कि सैया के साथे जाब, गाड़ी में बैठ के ठंडा पियब, स्प्राइट। ये तो मारे न हमारी इज्जत धोई ना है नदीगाड़ू। आइए बूढ़ा उतारे न, मारब एक लात त भराइ जाइए, कहाँ जाइए पता ही नहीं चले। बुजरा घूघट ले ले, केहू देखत त ना आए बा, नहीं केहू चीन्ह ले, बहुत बेइज्जती होए भगवान। बतावल, बिटिया के हमरे विदाई होत रहा, एकलौती हमार बिटिया नोहरे का, त भेज देहन ठेला मेला, तो और समधिउ चला गएन। उनका सबके लाजो शरम ना आई भेजत कहीं। रजकेउ शरम ना आई, हमार नोहरे के बिटिया इतना महंगा लहंगा पहिने रही और ठेला बैठ के गई डगरे भर, ओकर सखी सहेली सब का कहे होइहीं? कुल चौपट होई गया ओकर बेचारी के। तब सब जाए के डगरी में कहत हो, देखा हो, हमार सहेलिया जाता, कितना सब बिगड़े। इतनी सुंदर लागत रही है और बेइज्जती कितना भव है हमरे बिटिया के वहीं, है कि नहीं? उ त हवई कि अम्मा, अब उनके सबके नाय शरम आई, जौने मन तौने भेज देन त का करी? मान तई पेट्रोल महंगा होई गया बाबा, लगन ज्यादा चलता, लेकिन ई कौन मतलब भवा कि ठेला मेला से? बाइक यही साइकिल लिए चला गवा होतन तब ढालौ रहा होता ही चला, जिनमें भैंस गोरू लादी जात है, उहे चलता ही एक पदे से। ई ठेला मेला भेज देन, हमरे बिटिया के बेइज्जती भा कि नाई? बहुत भवा अम्मा, वो पूरा खुला बा ठेला, सब देखत गाँव देश, बताओ कितनी बड़ी बेइज्जती हमार बिटिया बेचारी टहरत टहरत चली गई, सब सोचे ले लो पुदीना, है कि नाई? हाँ अम्मा, उ त हवई के एक काम कर, गुस्सा बहुत लाग बा हमरे, लइयो फोन लियो, समधी के लगाई, अपना अगुवाई भगेन ना। अब ये सामाने गाड़ी रुकी बे, कहबे तू उतरवाई लेबे का सामान। हाँ अम्मा, लावत। हाँ, इतनी उनकर औकात नाई रही, एक गाड़ी कई ले, अगुओ भड़ुओ बताउब ना। लगाओ, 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 देख लिखा हो पिंकी एक बाबू। लंबा भैया रुका, ए भैया, रुक जा, रुक जा, बे जिन जा। लंबा लगा बा बतिया। अब, हाँ। हेलो, अब पा लागी गया तोहरे गाड़ी में, जाना, बड़का यह पा लागी करे बिने, समधी नाई आगी है। हमरे बिटिया के ठेला मेला में लिया के गए, तो नहीं हमारी इज्जत बा, हमार बिटिया ठेला में जाए। आए निबहरू, कुछ तो इज्जत करे होता, हम रही त हमें बैठा देता, बूढ़ बुढ़ापा है चलतई, हमार पतोहू बैठ जाता, उहउ चलतई, हमार बिटिया यहीं से गई, हमें नाय बर्दाश्त भवा। तब आजकल सारा गरीब जे बाटे ने, उहउ ना एला ठेला बैठता, तू का करवावे चाहत ह? हम त पछतात ही, अब त बियाह होइ गया, उहइ हाल बाटे, भा काम और करबा का? हट पतोहिए ते जो यहीं से। हाँ, अब बिटिनिन का आगे उहो तो कल का ताना मारे कि ना मारे? ये कि बिटिया पतोहू है, रान पड़ोसी सब देखे से का कहे, जो तोर बिटिया ठेला पे गई रही। समधी तोहार नाई औकात रहा, गाड़ी घोड़ा करे बताए होता, हम अपने ओर से गाड़ी घोड़ा कई देत। तो उन्हें दहेज में निपोर मांगत जात रहा। हाँ, बाप पदही न जाने, पूत संग बजावे, उहा तहार सबे खाल बा। इतना जान ला, अब हमरे बिटिया के विदा कई देबा, जब ले तू अपने खुद के गाड़ी से ना उबा आने में अपन बिटिया ना विदा करबई। एला ठेला लइके आई है, जब तोहार औकात होई जाए हमरे घरे लाए, तब जाए के करब। उ त अगुआ में ही फंसाई देस ना, बड़ा बड़ा फेंके रहा, बहुत बड़कवा हन, बड़कवा हन। हाँ, खोदे पहाड़ निकली चुहिया, वही हाल बा। नाही, नाही, गलती कैसे होइगी? गलती तो होइन गवा, माने के तो तोहे पड़बई करे। हमार बिटिया ठेला में जाए तनी परी बे। दक। बुढ़ऊ टुढ़ऊ नहीं तो मोंडा होई गवा, बना सटक गई बेकर पूरा दिमागिया ही चोंडा होत हो, जैसे बार झरा, वैसे इनका बुद्धि झरी गई। हाँ, बिटिया बेचारी, फोनवा लगाओ बिट्टी के ता।